ना गल्ला दे, हाँ। ना पिलसिन दे। हाँ, ई बरे छौछिया, छौछिया भागी। पिलसिनिये के तोहरे बात करे रहे झगरू से। हाँ। हाँ। तब का पानी? अरे, झगरू से तू बतिये एक दिन कइले, तू ज्यादा ठीक रहा ना। गजब टोपीबाज आदमी। और गल्लवा क माई तोहरे बेटौना कह रहे भेजे, भेज दे, उन्हों गा रहन है। हमार बेटौना न थी वगैरह कहाँ दी है गल्ला? अरे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको चल माई। अच्छा ही तब आई है। आवा, ऐसे बैठा, बैठा। ला कुर्सी। कहाँ माई तू भागत रहत हुआ? कहाँ भागी? हाँ। ना गल्ला दे, हाँ। ना पिलसिन दे। हाँ, ई बरे छौछिया, छौछिया भागी। पिलसिनिये के तोहरे बात करे रहे झगरू से। हाँ। हाँ। तब का पानी? अरे, झगरू से तू बतिये एक दिन कइले, तू ज्यादा ठीक रहा ना। और गल्लवा क माई तोहरे बेटौना कह रहे भेजे, भेज दे, उन्हों गा रहन है। हमार बेटौना न थी वगैरह कहाँ दी है गल्ला? अरे माई, गल्लवा ही नहीं आए से। आप कब आई? अरे भाई माई, 35 तारीख का। 35। हाँ। आ तू कहे चली आवा, तू भेज दिया करो नहीं लोग का। नहीं लोग का भेज देइत हो, नहु लोग त नहीं पौते। ये कहाँ कहाँ नहीं पौते? कहाँ पावत? दू धरा दे रहे तोरे बेटौना छोटके वाले का। हमारे छोटके बेटौना का दू धरा दी रहे तो ओका दी रहे कि हमका? काहे, तोका नहीं खियौतन का? हमका बहुत खियावई। हाँ। बिना हमरे राशन का खियाई। अरे एक दाई साँड़ दाग दे। हाँ, हाँ। हर जूनी ना केउ खियाई। काहे माई, इतना कमात हन, का करिहें सब? हाँ। हाँ? तू होते तक कमात है, का कर? अरे तो हम अपने कामे खातिर कमाइत हियाँ। अरे तो वो तो अपने कामे खातिर कमात है। का माई, तोरे पाँच बेटवा हैं, पाँच बेटवा में अगर एक एक हजार दी, 5000 पउबू, पिलसिन उलसिन छोड़ा, गल्ला उल्ला। अरे हमारे पाँच बेटवा हैं, कहाँ पाँच ठिया? अरे नाती यही, अच्छा। पाँच जने हैं। अच्छा। नाही दुइ बेटवा तो हमार है ये या। अच्छा। और रहेन पाँच छह थे। हाँ, हाँ। चला ठीक है माई, लेकिन गल्लवा क जौन कहत हा, अब केला गल्लवा न ले तू, ठीक रहा, अगले महीने वाले में ले लू तू। तो का खाबे? अरे का खाबू, जौन घर में गेहूं चाउर रखे हुई खाई लू। माई तो ऐसी रोटी खियात न होई, दांत तो आए नहीं, चावल एक खात हूँ। अरे चाउरे जाई दे। अरे माई, चावल नहीं है, गेहूं के लाए अब की। तो गेहूं ही जाई दे। अरे गेहूं तो ऐसे फुटाबो तो ना करी। अरे हम गेहूं दाली में सान सान खाई ले। दाली के साथ है? हाँ। अच्छा, तो चला ठीक है माई, तहर मतिये झगरू से कह लेते हैं, एक दिन तू कह ले तू ना, ज्यादा सही रहता है। आ सुना, हाँ। कहू जी, झगरू बहुत है अब दरहा। अच्छा। रात के इसलिए सब खाई जाते हैं, उनका जहाँ पहुँचू वहाँ गरियावे लग। गरिया, अच्छा। हाँ, ठीक है, हमका ना बताऊ। अच्छा। चला ठीक है, ठीक है माई, फिर हाँ, जा, ठीक। फिर हम उनका जैसे होए तो तू बात कर लू। ठीक माई? ठीक है। हाँ। जा फिर आराम से जा। वाह है डंडवा। लेकिन माई देखो, हमका ना गरियो, बता देते हैं। माई, हाँ। हमका ना गरियो। अब लिखाई तू बैठा, हाँ। गल्ला का मालिक तू, हाँ। हम कहाँ मालिक है माई, हम तो कामगर है। कामगर है। अरे प्रधान के सथवा रही थे, महू महीनवा में दो तीन बोरी महू ले ली थी। तो वही दो तीन बोरी महू का दे दे। तोहका का दे दी बुढ़िया राम? हाँ। हाँ, तोरे हियाँ इतना है भरा जरा तबो हियाँ। हाँ। खेतवा फिर हमका दे द्या। अरे खेतवा, खेतवा, खेतवा भाई के हियाँ। और का? खेतवा तोहका दे दे, याद दे दे, एक खटिया पर। हाँ। भिंगान चार लात हुमक के, कान धइ के पीछे मुकाई। नाही माई, मारम न तोहका। अरे चला बहुत। माई लिख दे तोहका 1 लाख रुपयो दे। अच्छा। आ गल्ला तोहका जान ला रोज देबे, मतलब हर महीना देब तोहका। अच्छा, ठीक है? चला। ठीक है माई, फिर जा आराम से, हाँ? हाँ, जा। ठीक है, जा फिर जब आई हम बतउबे। ठीक। दसों मिस्त्री। हाँ। अरे जल्दी जल्दी काम करावा यार, और आगे करावा क्या है कि बस ये इतना है। अरे बहुत जल्दी तो होत है यार, तू प्रधान, तू तो और अरे गाँड़ में डंडा सबके कह दिए हमारे यहाँ। हाँ तो जल्दी करावा, जाना था, ये विवादित रोड रहा, निका जल्दी बनवाई देते ही। हाँ। इतना दिन हो गया प्रधान के, कितना आन बनवाए नहीं। अच्छा। हाँ। चलो ठीक है, तू बनवा दिए तो सही है। ठीक है, जल्दी जल्दी काम करावा। ए प्रधान, तू हियाँ का आई करत बाट्या? भैया, ये खड़ंजा बिछवावत है। उहाँ कोटा में जा, गल्ला नहीं देत बाटेन। कौनो बात ये कोटेदार? और का? अरे तो गल्लवा बंद होइ गया रहा, सुनू नहीं का? अरे बहुत सुने हैं, सबका देत हैं, का हमका ना दे चाही, भगाई देत हैं, कौनो बात या? चला ठीक है, फिर गल्लवा बटात है, जा लियावा ना काफी। नहीं देता, घरे भगाई देने। और ओ दिन तो कुर्सी से मारे। हाँ। अब की तो का कहा थी, हम अरे मारा ओरा ना भैया, जाना था छुट्टी नहीं पावत है, हम देखा था खड़ंजा उड़ंजा पूरा हियाँ सुआ तक बनवाई देता है, आवे जाए खातिर। और केहू कराए नहीं है, अब की जो ना है, अब की कराई देता ही। ओइसे कोटेदार है, तू प्रधान आवे, सही से ना हमका आज मिला ना, तो यही जौन ईंटा देखा था, ये ईंटा से मारा। खा जा ईंटा, खा जा। चला ठीक है, तुरंत कह दे, हमका दे दें गल्ला। जा, आपकी प्रधान बात कर लो ना कोटेदार से। चला ठीक है, हम जाती है। जा, ठीक है। कोटेदारवा ऐसे है, देत नहीं गल्ला उल्ला। अरे, बड़ा लफड़ा चलता है यार बाबा। अरे, कहाँ यार उठावा था? साइनियो नहीं ना करबा का? अरे यार कोटेदार, एक तो इतना दिन बाद दिहो हुआ, बतावे चाहे साइन करे, कहा अरे तो यार, साइन कर दी। पूरा बोरी तो भर दे है तार। तो कई दाई गल्लवो हमार बचा रहन ना। हाँ, तो भारी तो हइये बोरी हुआ। अब भाई साइन ना करता, भाग जाता, वही कहता हमार 4 दिन के गल्ला रुका है। नहीं, ठीक है, लावा, कहाँ साइनिया करे के बा? ईब कही दे। ले, चलो, हो जा। ठीक है। हम आपन लग जात ही बढ़िया मस्त। चला ठीक है, सुना। कौनो से कहा जी है, मतलब समझते हैं आप। अरे यार कोटेदार, हमका मिल गया ना, बहुत है, हमका दुनियादारी से कुछ नहीं पड़ी है। आपन पेट भरा रही ना तो दुनिया से सलामी ठोके। सही कहा था। समझा? ठीक। चला ठीक है, तू टेंशन ना ले, हम केहू से एको आखर बतउबे न कर। हियाँ तक एक लग जाते कि हमसे पूछित कह जब खा दे लग जात। अरे एकदम सही कहा, एकदम सही कहा यार। अरे यार। क्या कोटेदार भाई उठा जा। जा लइके, हियाँ सब मनई आ गया है। कल भैया तोका मिल गया ना, टाइम से आ गया बहुत। हमहू आ गया, अब हमहू मिल जाए। कहाँ चली आवत यहाँ गल्ला ले? काहे, का भवा? जब मन चाहत तब चली आवत हू गल्ला लेका। अरे भाई, देत तो वहाँ कहाँ मन चाहे। अरे तो उनका कितना दिन को उनके रुका रहन, जानत क्या? कितना दिन के रुका रहन? अरे उनके 6-7 दिन के रहन रुका, वो बहुत मजबूरी रहे। हमारा 2-3 दिन के रुका बा, ऐसे नहीं है कि एक बार के ले आए हैं। अरे तो तोका कहे रहन प्रधान देके ना, तो देन नहीं का? प्रधान देइहे। तो तू प्रधान के लगे कहे करू हम फिर? कोटेदार के यहाँ आए हैं। तो कोटेदार भगाए रहे, हम नहीं भगाए रहे। हम भगाए नहीं रहे, ठीक है भौजी, तू हमका कुर्सी खींच के मारे रहू। काहे, जब ना देबे तो कुर्सी खींच के मरबे करब। अब नहीं देबे, हमारा दबाई देबे। चला ठीक है भौजी, बहुत ज्यादा बोल दिए, लगावा अंगूठा देखी तो। हम अंगूठा ना लगाऊ। लगाए तो भौजी। लगा रे, पहले ओकर दे, तब की बार लगाऊ। अरे तो भौजी नौको लगाए दे तो हर सब दे देब गल्लवा। नहीं, हम ना, पहले पिछला दे, और का कहते बोरिया रखा थे, पिछला दे। ले फिर भौजी, तनी साइन कई दे, बताओ दे, ले। साइन कई देते हैं। हाँ, साइन लेकिन हमारा पिछला वाला दे दे हैं। हाँ। चलो ठीक है, देख। साइन कई दे बाटे। अच्छा, कई दे, हाँ, सुना। ये वाला लगा दे तू, हम तोका ये गल्लो दे देते हैं। अरे तू काहे कोटेदार हमका पगलवाई दे, हमरे समझ में नहीं आवता है। कहाँ तोका पगलवाए? जब देखा तब मन चली आवत यहाँ। अरे भैया का करी, अगर तू आज हमका दे दे भैया से ना आओ, नहीं तो हमारे दुआरे चला ठीक है, सुना पहले बात सुना। नहीं आए। सुना, जा भेज दू, और एक बोरी लदा दे, जा। केका भेज देब? हमरे घर केउ नहीं है। अरे जा अपने आदमी के भेज दू, लदा दे। नहीं, यहाँ कौन रिश्तेदारी गा है? एक बोरी उठा ले जाबू तू? हम आधी आधी दुई बार में ले जाबे। नहीं तो मतलब इतना समय नहीं ना, हम एक बोरी यहाँ, एक बोरी चला, एक बोरा लदा देते तोका। तो का हम एक बोरा कैसे ले जाबे? नहीं ले चला, पहुँचाई दे हमरे घरे। चला ठीक है, जा हम वहीं गाड़ी से वो पहुँचा देब, जा। और ना पहुँचाए दे। ऐसा है, अब ज्यादा नहीं, ठीक है ना, जा अब तू। वो रोज इसे कुर्सी खींच के मार दे रहू, जा। अब क्यों बार मार देबे? हाँ, तो जा। ना देबे तो। बहुत दर मेहरारू है भाई साहब, जब देखा मारे दौड़त रहा था। ले आपके लिए तोहका देबे न करब गल्लो। तो हेलो गाइस, हमारा वीडियो आप लोग को कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो आप लोग लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए कि वीडियो कैसा लगा है। और एक जानकारी भाई, किस टॉपिक पे हम लोग को वीडियो बनाना है, आप लोग कमेंट एक बार करिए। जो भी ट्रेंडिंग टॉपिक चलता हो, आप लोग तुरंत कमेंट करिए कि भाई इस टॉपिक पे आप लोग वीडियो बनाइए। हम लोग तुरंत आपका टॉपिक वीडियो बना देंगे। और जिसके पास भी स्क्रिप्ट हो, मैं डिस्क्रिप्शन में नंबर अपना दे रहा हूँ, आप लोग अपना स्क्रिप्ट हमको भेजिए, उस वाले स्क्रिप्ट पे हम लोग वीडियो बना देंगे। देंगे। तो डिस्क्रिप्शन में हमारा नंबर है, आप लोग हमसे कांटेक्ट करिए और जो है अपना स्क्रिप्ट भेजिए, उस स्क्रिप्ट पे हम लोग काम करेंगे। हमारी पूरी टीम आपके टॉपिक पे काम करेगी और जो भी ट्रेंडिंग टॉपिक चलता हो, आप लोग हमें कमेंट करिए कि इस टॉपिक पे आप लोग वीडियो बनाइए। और डिस्क्रिप्शन में हमारा नंबर है, आप लोग हमसे कांटेक्ट कर सकते हैं। अगर किसी को मिलना हो हमसे, तब भी आप कांटेक्ट हमसे कर सकते हैं। तो ज़रूर एक बार आप डिस्क्रिप्शन विजिट करिए, वहाँ पे हमारा नंबर लीजिए, हमसे आप लोग कांटेक्ट करिए। धन्यवाद।